कि जब से कई के लायो बियाहवा, हमसे कमवे करायो है। कि जब से कई के लायो बियाहवा, हमसे कमवे करायो है। कि निक बतिया जो तुहसे कही, कि निक बतिया जो तुहसे कही, दहिजरू अँखिए देखायो है। कि निक बतिया जो तुहसे कही, दहिजरू अँखिया देखायो है। कि जब से कई के लायो बियाहवा, हमसे कमवे करायो है। अरे दही के नदिया के तोहरा बिलार रखवार भइल राजा। अरे दही के नदिया के तोहरा बिलार रखवार भइल राजा। त लागे डर ई देवर, लागे डर ई देवर करी घात ये राजा। दिन रात रहे छतिए पर हाथ ये राजा। ओकर नीक नाही लागे रोटी भात ये राजा। दिन रात रहे छतिए पर हाथ ये राजा। अरे केतनो मनाई खियाई ठूस ठूस के, जाके बैठ जाला कोना में रूस के। अरे आके अब तू ही संभारा, ई पानी सर से पार भइल राजा। लागे डर ई देवर करी घात ये राजा, दिन रात रहे छतिए पर हाथ ये राजा। का हो ललका जिज्जी, का करती बाटियो? कुछो नाई दखिनाही, कौनो काम धाम है नाई, कुल काम धाम कइके इहे बैठी रहन बाहर मा। त हम कहन लाओ तनी भर गीतिए गुनगुनाई कुछ, तैसे बैठी रहन बहिनी। काहे, कौनो बात है का? बताओ कौनो बात हो तो। अरे ललका जिज्जी, आए रहन तोहरे लगे, हम कहन आओ चली तुहा एक ठो जगही देखाए लाई। हाँ, आओ हमार आज कोहड़ा खाए के मन करत बा, और कोहड़ा हम देख के आए बाटी, आओ चली ले आई कोहड़ा, और आज अरवक भात और कोहड़ा के सब्जी बनाए के खावा जाए, बड़ा बढ़िया लागत बा। हाँ, चलो आओ चली ले आवा जाए। कहाँ यह कोहड़ा फरा बा? कहूँ आसपास में तो हमें तो पता ही नहीं है कोहड़ा कहाँ फरा बा। और तुहें कहाँ देखाई पड़ा कोहड़ा फरा बा? अरे चला बू ललका जिज्जी, हम तुहें कहूँ यहर वहर नाई लई जाबे, जब लई जाइला तो फायदे में रहेलू तबे लइके जाइला जानियो। और कहूँ बहुत दूरे नाई जाए, कहीं पासे में बाय, हम देख के आए बाटी, तू चले को तो चलो, और नाई तो हम आज जाइत बाटी, हमार जीव कहत है कोहड़ा खाए के, सब्जी बनाई के और अरवा भात बनाई और वह कोहड़ा के सब्जी। अब चले को तो चलो, नाई तो हम जाइत बाटी। ऐसन बात बा बहिनी, त चलित बाटी, हमहू ले आई थे कोहड़ा वहड़ा, हमहू बनाए डारब सब्जिया। काहे नाई चलब बहिनी, चलो चलित हई। हाँ हाँ चलो, चलो हमार जिज्जी, ले आई ललका जिज्जी, बहुत बढ़िया सब्जी बनत है। चलो आओ चली। कहो बहिनी, ई भतार काटी बोलाए लइके जात तो बाय, पिछले दाई करैला गए रही तूरे, और पकड़ाई गए रही, और कुल इल्जाम हमरे ऊपर लगाई दिए रही। ई कोहड़ो तो नाई कहूँ चरावे जाती बाय, नाई तो दादा फिर से कुटवाई दिए। काहे से करे संघरी तनी सतर्क होई के जाए के परी। नाई भतार काटी ठोक पिटवाई देली अच्छे से, अपना किनारे होई जाई, कही हम तो जनते ही नाई रहन। इहे ललका जिज्जी हमें बला के लेके आ रही। अरे तो आज ऐसन कौनो बात भाई, तब ये नहीं का बुझी हैं। चलित तो बाटी इनके संघरी। दखिनाही, एक बात तुमसे कही, अब ठंडिया तनी कम पड़े लाग है, काहे से साल वाल ओढ़े के जरूरत अब नाई पड़त है। अब वह संझा सुबेरे ठंडी पड़त है, वैसन ठंडी तो अब नाई पड़त है। हाँ ललका जिज्जी, संझा सुबेरे खाली ठंडी लागत है, दिना में तो धूप उप निकल जात है, तो गर्मी लागत है, और संझा सुबेरे खाली ठंडी रहत है अब बस। वैसे दखिनाही चाहे जवन हुए, ठंडिया में तो कुल मजे मजा रहत है, चाहे खाए के होए, चाहे पिए के होए, चाहे जवन मन जवन करे के होए, कुल चीज के फायदा रहत है। चाहे जितना खाए लियो, चाहे जितना पहिन लियो, कुल चीज लादे रहो, चाहे खाए पी लियो, कुल पच जात है पेट और कुल साफ हो रहत है। और खेते बारी में देखो तो कुल चीज फरा रहत है, कहूँ गुदरी है, कहूँ चनक साग है, कहूँ बथुआ है, कहूँ कुछ है, कहूँ कुछ है, पूरा हरियर हरियर देखाई पड़त है, बढ़िया बढ़िया साग सब्जियो मिलत है। हाँ ललका जिज्जी, कुल मजा तो रहबे करत है। और धनिया के पाती वती रहत है, लहसुन वहसुन के पाती वती, अब बढ़िया चटनी लगाओ, कोहड़ा वहड़ा रहत है, लेके आओ, कुल चीज के तो बहारे रहत है। और यह ठंडिया टाइम में चरौहू बड़ा मजा आवत है। यानी ना पैसा कौड़ी रहे तो केहू खेते खरियाने में हली जाओ और जाए तूर तार के ले आओ, खाओ बनाओ आराम से, बहुत बढ़िया रहत है। हाँ दखिनाहा, ठंडी के टाइम में चाहे जेकरे खेते में से नोच नाच के ले आओ। अरे बहिनी, देर ना करो, और जहाँ चलत रही वहीं चलो, कहाँ बा कोहड़वा खेतवा, चलो जल्दी दिखाओ और लाओ लेके चली, कोहड़वा के सब्जिया बनावा जाए। हाँ, हाँ ललका जिज्जी, चलो चलो। अरे नीक लागे ठंडी बयार नैहर में नीक लागे ठंडी, बयार नैहर में नीक लागे ठंडी। अरे चलो, चलो, जल्दी जल्दी चलो दखिनाही, जल्दी जल्दी चलो, कोहड़वा देखाओ, खेतवा कहाँ बाय? अरे चलतै तो हमार हई हम ललका जिज्जी, काहे एतना धधान बाटिउ दादा? अरे बाप रे बाप, दादा रे दादा, दखिनहिया भतार काटी, ई केकरे खेते में ले आए? बड़की जिज्जी खेत हुए। अरे हम उनके खेते में कुछ नाहीं उखाड़ब, ना उठा के लइके जाब कोहड़ा दादा, चोराइब नाहीं। हाँ, हम दूसरे खेते में चली जाब, साग खोट लेबै, मटर तूर लेबै, और लहसुन धनिया उखाड़ लेब, लेकिन बड़की जिज्जी खेते में से एक कोहड़ा नाहीं उठाइब। अरे दखिनहिया भतार काटी, ते कहाँ ले आए हम्मै? जाओ ललका जिज्जी, यह बात हमरे तहार नाई सहाय होत, हाँ नाई तो। अब यहाँ कौनो बड़की जिज्जी आके देखत बाटी, देखत नाई ही पूरा केतना कोहड़वा पियर पियर फरा बाय। देखे लालिच लागत बा, यह जीव कहत है कच्चे खाई यही नमक लगाई के। चलो चुपाई मार के हमहू तूरित बाटी, तुहू तूरी लियो। ललका जिज्जी, यह बात के टेंशन ना लियो कि बड़की जिज्जी यहाँ आई हैं। अरे वो रजाई गद्दा ओढ़ के एकदम सूती हुइहैं, वह नाई आई है यह दुनिया, जानियो। तू का सोचत ही कि वह आई है खेत रखावे? वह कहूँ नहीं गई हैं। अब चलो जल्दी से तूरी लिहा जाए, देखत नाई ही केस फरा बाय, संतरवा के निहाइन पियर पियर। नाई, नाई दखिनाही, हम बड़की जिज्जी खेते में से कोहड़ा नाई तूरब। अरे यह कोहड़ा खाए खाए फिरिंगी भई ही, कब खेते, कब घरे, कब कहाँ रहत ही भैया, हमरे बस की बात नाई है, हम तो नाई तूरब। जतो कहूँ हम्मै देख लिही ना, तो जौन हम ई जुल्फिया कटाए बाटी ना, पकड़ के खींच के और पटक दीहैं, भुर्र से कुल उड़ जाई, हो जान लियो। नाही दादा, हम नाई तूरब, तुहैं तूरे को दखिनाही, तू तूर लियो, हम तो कतई नाई तूरब। जाओ ललका जिज्जी, हम जानित अगर ना कि इतनी डरपोकनी है तू, तो हम तुहैं लिया के लइबे नाई करतेन, बोलाई के। तू का हम्मै नाई बोलौती दखिनाही? हाँ, जो हम्मै मालूम होत ना कि बड़की जिज्जी खेत में जाए था, तो हम खुदे नाई आए होई। अच्छा या ललका जिज्जी, अब आई गई हू, तो यक्के ठो तूर लियो, लाओ चली तूर के लेके चला जाए घरे। ठीक बा, अच्छा दखिनाही, चलो यक्के ठो तूर लिया जाए और लेके चल चला जाए। जानू, जानत नाई हू बड़की जिज्जी है कोहड़ा खाए खाए कौन मेर के देह करे बाटी। अरे हमरे इनके उठाए के जो पटक दीहैं ना, तो हड्डी गुड्डी बची नाई यक्को, जान लियो। देखत नाई ही ऐसा खाए के एकदम दंताड़ा भई बाटी। आ यक्को हाथ जो मार दीहैं, तो हमरे उठ बैठ नाई पावा जाए, इहो जान लियो। अच्छा ललका जिज्जी, उ कुल बात छोड़ो, चलो जल्दी से तूरी के लेके चला जाए घरे, अब दोबारा ना आवा जाए बड़की जिज्जी खेते में। हाँ दखिनाही, अब दोबारा ना आए बड़की जिज्जी खेते में, चलो जल्दी से तूरो और लेके चलो। हे दखिनाही, चलो एक ठो तूर लिया गए, अब हमरे परिवार भर के खाए भर के बहुत अधिकार होइ गया, चलो चला जाए घरे। आ चुपाई मारती हू ललका जिज्जी, हाँ जब से आयु है तब से चल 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 घरे, का वो मटकी भैंसिया से डरात बाटियो? मटको भैंसिया जो आई गई है ना, तो हम उनसे निपट लिया भाई, तू झूठे डरात हियो। हाँ, न जानी का डरात बाटी। हाँ, देखत नाई इतना कुछ फरा बा, एक ठू तूर के लेके चलो। अरे, चार पाँच ठू तूर ले, महीना भर के खुराक होई जाए और आराम से खावा जाए। कान का डरात ही झूठ है। अब तू डराव वराव ना हो मटकी भैंसिया से, पता नहीं दोबारा कब मौका मिली आवे के कि नहीं आवे के। जब आए बाटी हो, तुरते ही हो, एक ठू तूरो तो चोरी, दू ठू तूरो तो चोरी, ऐसे अच्छा तूर लियो, तब चला जाए। झूठ है, मटकी भैंसिया से तू डरात बाटी, दंतावा से। हाँ, कोहड़ा कोहड़ी कत्ती मटकनी कुछ नाई करी। अब जो तो लड़बो करी मटकी कोहड़ा कत्ती, तो हमरहू दोनों जनी लड़ लिया जाई। अगर ये आई झगड़ा करी तो हमरहू कई लिया जाई। आजकल सिधाई जमाना नाई रही गा है, जानियो, जैसन जे करी तैसन ते पाई। सही कहत है रियल दखिनहिया, हमही कान का मटकिनी भैंसिया से डराई थई, हमरे जीव में डर बैठी गा है। हाँ, झूठे हम डराई बाटी, तूर लिया लेके चलो, जौन होई जौन देखा जाई। ये वह नहीं करती चोरी, वनहु तो इनके में से लौकी, कोहड़ा और करैला, सरपुतिया, नेनुआ कुल तो चोरा के लेके जाती ही। हो देखो भैया, बाबू, बहिनी, काकी, दादा, हो देखो हमरे खेते में से कोहड़ा चोरावत ही और भतार काटो लोग हमरे बुराई बतुआत ही। आज इनके लोग का रंगे हाथे पकड़े है, छुअड़ब नाई इनके लोग का, उठाए उठाए भननाए भननाए पटकब ये भतार काटो लोग का। आज इनके दोनों जन के नानी माई हम याद कराई देबे ही खेते में। आज इनके दोनों जन के केउ बचौहू वाला नाई बाय। आज इनके दोनों जन के भगवानो नाई बचाए पइहैं। रुकी जाओ, बताई थे। ए लियो। अरे दादा रे दादा, सणवा लागत है काट दिहिस हम्मै। अरे दखिनहिया देख, सणवा मारत बा हम्मै, पता नाई कहाँ से खूंटा तुराए का है, मारित है, बहुत मारत है। अरे हट, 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 हट। अरे मरही के रहा तो दखिनहिया के मारे होते हो। अरे दखिनहिया हटाओ सणवा, कहे बहुत मारत बा रे। अरे दादा, खेते बारी नाई आवे लायक है दादा। मारिस करिए ये रहिया तोड़ दिहिस। सणवा नाई, मटकिनी हुए मटकिनी, आज तोहरे लोग के रंगे हाथे पकड़े हैं, आज तोहरे लोग के छोड़ब नाई। वह घुकटारो दखिनहिया भतार काटो, वह काव तुम्हें बचइहैं। वन्हे तो अब्बे हम और अच्छे से कूटब। आज वन्हे और तुम्हें दोनों जन के बल भर कूटब, बल भर। जौन हमरे खेते में से चोरावत हियो ना कोहड़ा तोहरे दोनों जनी, आज तोहरे लोग के अच्छे से कुटाई हम कई दियब। तुहू ले लियो भतार काटो, तुहू ले लियो। अरे बड़की जिज्जी हट जाओ हमरे सीनवा पर की। अरे जनवा ले लेबू का हमार? हट जाओ बड़की जिज्जी, हट जाओ दादा, जनवा ले लेबू जी, पूरा गौवा वालन का ना बुलाओ, बड़ी बेइज्जती होई। गौवा में कहूँ मुँह देखावे लायक नाहीं रहा बड़की जिज्जी। अरे दादा हो, अरे बड़की जिज्जी, ललका जिज्जी कैसन मारे ही, कुछ बोलते नाहीं है। छोड़ दिया, छोड़ दिया बड़की जिज्जी, अब छोड़ दिया, नाहीं तुहीं जाबू जेल में। दादा न माई, गलती करे ही तो सजा तुहीं के भोगे के पड़ी। दादा माई के ना बुलाओ घुघटारो, आज के बाद हमरे खेतन देखाए नाहीं परबू तोहरे लोग, ओ मार मारब तोहरे लोग के। भतार काटो, हमरा कोहड़ा चरावत ही और हमरा चुगलाई तुतलाई बतियावत ही। एक जनी तो बोलत नाहीं ही, तोहार तो हम आज जवन हाल करब कि तुहू बोले लायक नाहीं रहि जाबू।